अम्मा, अम्मा, पलवा खोलो। क्या है रे? रतियो का नाहीं सोवे देत है। हैं? कौन है रे? अरे बप्पा, हम झिनकन होई। कौन है? रतियो का नाहीं सोवे देत है। Oh no! कहाँ रहे हो रतिया का? अतनी रतिया कहाँ रहे हो? आओ, तुम्हें बताए थे। वो बोले, गोड़ हाथ धोए, आओ, अल्लाह पूरी है। आओ। No, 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 no. चले जात हैं रात भर, बताओ, अतनी रात के हन। यह हाल है, रात रात भर घूमत हैं आवारापन। ये मेरे लड़के हैं। Oh no! सोवत है बप्पा। आई गयो ससुर, तू कहाँ गयो रहा? कहाँ गयो रहा? कहाँ गयो रहा ससुर? इधरिया आओ, इधरिया। इधरिया आओ, अरे ना दबको ने बीछी उछी छेद लेई, छेदाए के बैठी हो अतनी रतिया कहीं। आओ इधर आओ, बताई थे तुम्हें कहाँ गयो रहा। आओ, आओ, अबे तुम्हें बताई थे। आओ, चले आओ। हाँ, इधर बैठो। कहाँ गयो रहा भैया? कहाँ रहे हो रतिया का? अतनी आधी रात का आयो हो, कहाँ रहे हो? अरे बप्पा, अरे यार, दक्षिण टोलो में नाच होत रहा, वह देखे चले गए रहा तनी भर। मार बड़बड़ात है तब से फुकड़ी चाट ली। हाँ, नहीं तो। अरे, ई तो कौन बोले लागे हो रे? पहचानो नहीं, भूल गए हो? अरे, हम तोहार बप्पा होई, बप्पा तोहार। तुका नीके कत्तिर समझाई दे, अभी सुधर जाओ। हाँ, नहीं तो फिर पछतइहो, रात भर छुछुइहो और कुछ होइ जाई तो ये तो कोई और दूसर ना आई। रात के तब सुबेरे हमें पता लागे और तुम्हें कुछ होइ जाई तो हमरे करे जो का बीती, तुम्हें कुछ पता है? या मुँह दिखाओ, रुके रहो, चश्मा लगाए ले, कहाँ गवा? तब तुम्हें देखी तब जान पाई तू कौन में एकदम देखा दे। या मुँह देखो, जैसे घेही तरुई बनाए हैं, आए हैं निंदियाने हैं घुरघुसऊ। ठीक है, ठीक है, अब होइ दियो सुबेर तब तुम्हें हम शहरे भेजब। तुका नीके के तो समझाएन रहा, अब यह आए हैं उल्टा हमहिन के हैं और बतावत है कि यह ठीक है, बताई, सुबेर होइ दियो। अब बप्पा, अब ताना ना मारो, ताना ना मारो। हाँ, हम कहत रहन कि हमका शहर भेज दियो, बनवारी के लड़का गए शहरिया कमाए तो हमहू के भेज देतू। ताना मारे खातिर हमका रोक लेवा, ताना ना मारो। हाँ, बस। हाँ, नहीं तो का। Oh no! ससुरो नहीं कहे, नाचे नौटंकी तू देखो, और का कह पे हो? अतनी रतिया के हन तू घूमत रहे हो, नाच देखत रहे हो, तुका कुछ हो जाता है, हमरे लिए पता ना हुआ। हमरे दिल पर का बीता था, हमरे करेजवा पर का बीता, अतना तुम्हें लाड प्यार करित है, का बीता था आज, हम का मुँह देखौतन? बस, तू नाचे नौटंकी देखिहो, और तो कुछ कह न पइहो। जौने खातिर तोका पढ़ाई लिखाई के इतना बड़ा किहन है, कुछ पढ़ो लिखो, कुछ जानकारी होइ जाए, कुछ सहारा बनिहो हमार, तो तू कुछ ना कइ पइहो, कुछ ना कइ पइहो। अब का बताई तुहका हम, कुछ करे लायक नाई हो। हम जाने थे काहे ताना मारत हो। नौटंकी नचिया होत रहा तो जान नहीं पायो। अब खाए पी के जल्दी सोई गयो, नहीं तो तू जाते हो और सुबेर कइ देते हो, तू ना, वही सुबेर होते तोहार, वही तेरा ताना मारत हो, अपना जा ही नहीं पायो बस। हाँ।